चार साली यहाँ जीजा जीजा कहत हैं ना, मान ला इतने प्रेम से कहत यहाँ, उनका मतलब ना करब तो इतना बड़ा पाप लागे हमें। हाँ, भैया हम तो पाप लेब ना। तो केहू जीजा जीजा कहत है, चला भाई। कहाँ आई हवा? कहत रही जाए के, पता न कब जइहें, दोपहर होइ गा है, वहीं इनके निकरत ना आया घरे से। कल होली रही, अब आज तक वहीं तक इनके आँख ना खुलती है। दोपहर होइ गा है, कहत रहे चलबे ससुरारी, तुमके ले चलबे। सुल्तान? आवत है। आवत है यार। अब ही आराम मिला। आज खनवा में का डाए है, बहुत गैस बनी है। का डाए खनवा में? पता ना, गैस बहुत निकलती है। का कहत यहाँ? कहत रहा जौन है ससुरारी जाबे, तुहूँ के ले चलबे, चलू घूमी आऊ। हम ना कहत है, तू कहती है कि चला। तू ना कहत रहे चलबे? नहीं, हम ना कहत। एक दिन कहत रहे चला होली में, चलो, चलो तो अरे, जब कहत रहा तब कहाँ, तू कहती है और हम जाब ना। काहे ना जाबा? हम जाब तो एक शर्त पे जाब। कौन शर्त ये है? शर्त यह है कि तू बार बार हमें टोकबो ना, तो हमें पीछे पड़ी रहा, तू ई ना करा, ऊ ना करा, ऐसा ना करा, वैसा ना करा, उनके साथे ना जाओ, उनसे ना बतिया, ई ना करा, ऊ ना करा। भैया। नहीं तो तू हियाँ जा, वहाँ मेहमान बन के तो ओकरी बाद चला तू छुछुआ, यारी वारी दे के जौन कहि दे, वही वारी भाग ले, चला जाए। अरे अब चार साली यहाँ जीजा जीजा कहत हैं ना, मान ला इतने प्रेम से कहत यहाँ, उनका मतलब ना करब तो इतना बड़ा पाप लागे हमें। हाँ, भैया हम तो पाप लेब ना। तो केहू जीजा जीजा कहत है, चला भाई, केहू चाय बनाए, केहू समोसा बनाए, अच्छा, भाई, तो केहू कुछ कहे भाई। और तू कहत हो कि नाही, तू जो लिबलिबान रहत है यार। और का, मनई जहाँ रिश्तेदारी जात, हुआँ रहत है, अपने घरे दुआरे जात, दुआरे दुआरे। केहू के सढ़ुआन यहाँ है और साली यहाँ और कितने प्रेम से कहत यहाँ कि जीजा आवा, जीजा आवा, और मतलब ना सुनी तो कहिहैं जीजा जने मोटा ना सुनते ही नहीं है। अब उनका का पता कि दीदी उनके पीछे लाग रहा थी कि ना है तो इनसे न बतिया, ई ना करा, वो ना करा, ऐसा ना करा, वैसा ना करा। जहाँ ले जाओ, वहीं चला जाए, जौन खवाए पियाए दे, वही खाए पी ले, बस अपने मन के करे। अरे सब दिल के साफ यहाँ बहुत। बहुत साफ यहाँ, हम जानी थे, हमसे ज्यादा जानत है। हाँ। हाँ। इतने प्रेम से मतलब बैठावत हैं, बिस्तर उस्तर जबरदस्ती लाग रहा था, कहतिन जीजा बिना खाए जाया ना। और बढ़िया नीक नेउर बनवथिन। हाँ का? अच्छा, हाँ। हाँ, तो कबो नीक नेउर मिलत ना है। अरे अब उनके सब भाई, अब देखा चारों पांच घर हैं। हाँ, अब उनके सब मतलब ज्यादा सेवा करत हैं तोहरे घरे से। अच्छा, तो हाँ। रहा दे फिर। ठीक है, रहा दे फिर, हमें का। तोहन कहत यह था, हम कहत भाई, तो हमें पीछे पड़ी रहा तू कि हुआँ ना जा, ऐसा ना करा, वैसा ना करा। नहीं, तू जा फिर अपन सेवा वो करवाए आओ वहीं। फिर का? जा, जे सेवा करत अब, जा वहीं। अब देखा चंद्रकला यहाँ और नैना देवी यहाँ और का नाम बा, का नाम बा उनके? के का है? बगलिया वाली के यहाँ। कचई? नाहीं, जौन गोरहर गोरहर यहाँ। कंगारू ये बोले बहुत। दतवा जौन बाहर निकला बा थोड़ थोड़। नीक यहाँ है। हम ना जाने, हम ना जाने। हमें तो नीक रही लागत सबसे, जौन दतवा थोड़ थोड़ बाहर निकला है। भाई, फेस कटिंग बहुत मस्त है। कंगारू ये गटई ले है। का? बहुत नीक लागत। अरे गटैया मतलब सबके गटैया, ओके जो गटैया नीक लागत। No, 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 no. के ऊपर मुड़ी है गटई के, बहुत नीक लागत। तो भाई हम तो जाब ना, अब आगे तू देख ले, तो है जाए कुछ है। हम तो जाब। नहीं, हम अब तू जा मिली हमारा, जे तो वहाँ सेवा हुआँ ज्यादा हो तो जा से सेवा कराए आवा तू। नहीं, अब हम जबरदस्ती थोड़न जाब अब। हम तुहन कहती रहो तो हम कहत हई, और तू फिर हमरे पीछे लाग रहा तू, तो का कही अब, का बताई? चला ठीक है, फिर चला। ठीक है, लेकिन फिर हमरे पीछे ना पड़ी रही। ठीक है, लेकिन जौन काम करे हिसाब से करे, जानो सबका अच्छा लागे। ठीक है, हिसाब से कर। ठीक है। नहीं ज्यादा इधर उधर करा सब देखो खराब लागे, वैसे मने खराब लागे। ठीक। तो पूरे भाग नहीं चलबे? चौरे हो। मिठाइया लाया है ना? मिठाइया अब चौरे में तो गए रहे, लेकिन बनी ना रही। और जिन्हें बासी रही, और मान ला ससुरारी में बासी लग गई और केहू मजाक उड़ावे, तो ठीक ना नहीं बात। तब कहाँ लेबा? तो चौरे में लेहन ना हम, अब लेब हुआँ, का बोलत ही, सुल्तानपुर में, वो घंटा घर में कौन दुकान है वो अंदरवा, चौकवा में? जब लेबे भाई, ससुरारी जाके तो नंबर 1 के मिठाई लेब। कौन मिठाई लेबा? तोहरे पापा कहा थे कि भाई बहुत बढ़िया हो, तो वही के लेब, जैसे उन्हों कहा कि हाँ भाई, मतलब कि अच्छा सामान लावत ही। कि ना कि अब भाई रोड छाप ले ली कहूँ बासी और जो जात ही ससुरारी, फिर हुआँ जो मजाक उड़ावे हमार सब कि जीजा आइन, जीजा आइन, और जीजा जो बासी मिठाई लाइन। चला ठीक। वैसे वो सब जो मौके ढूंढे थे तोहरे घरे वाले हमें कि मतलब कहाँ दबाई ली। अच्छा। हाँ। तो हम कौनी कहीं चलबे? हम दमाद होई, मतलब जो दमब ना, ऊपरे रहब 2 अंगुर। दबबे ना? ना, 2 अंगुर ऊपरे रहब। तो चलब, ई चौरे होई के कूड़ेभार कहीं चलबे। सुल्तानपुर होई के। जाए तो सुल्तानपुर है। हाँ, चौरे कूड़ेभार, वैसे फिर डायरेक्ट हाईवे पहुँचब सुल्तानपुर, दनदनाई। ठीक है? ठीक है। तो कैसे चलबा, दो चक्का से? नाही, अब्बे फोन करी थी, अब्बे बोलेरो आए, हम दनदनाई चला जाए अब्बे। मतलब ससुरारी जात है, दो चक्का जा, चार चक्का जा, मजाक है। आए हम कहे कि चल, चल, चलबे ऐसे दो चक्का से। अब्बे मान ले और केहू कहे, लेकिन बात तो सही कहत है, मोटरसाइकिल से ठीक रहत है, पिछो केहू बैठे तो ठीक रहत है, चार चक्का में ना मजा आए। बाइके ले ली, मोटरसाइकिल से। चला देखा जैसन सही लागे। तू जैसे कहा, कहबू मोटरसाइकिल ले ले तो मोटरसाइकिल ले ले। हमका जाए का है, तू का ले जाए का, जैसे लेके चलबा हम वही चलबे। अब पता ना, मोटरसाइकिल ले जा, फोर्स से हच्चा लागे तो चिक चिक करे लागत हूँ। अच्छा। तो जल्दी बतावा कैसे चल? ले, बुक, ले, बुला ला गाड़ी, तोहार गाड़ी फोन करे पाई जाए तो बुला ला। चला, अब हम फोन करी, पता ना कहूँ बुकिंग वुकिंग न गए होए तो। ठीक है। जा फिर हम देख के आई थी, अब्बे आई थी।